सुबेरे स्टेटस लगान, गायब होइ गया। ए जी, तरबूज काट दो ना। कहाँ तरबूज है? ये लेकर आई हूँ। का रे, ई तरबूज है? अरे यार, काट दो ना, मैं खाऊंगी, मुझे खाना है तरबूज। ई तरबूज ना आटे। तू तरबूज ना खाए हो अपने शहर मा? खाई हूँ। तो ई तरबूज है? हाँ, तरबूज तो है। अरे, ई कोहड़ा आटे, एकर सब्जी बनत है। कोहड़ा क्या चीज होता है? कद्दू पता है? हाँ। कद्दू खाए हो? हाँ। हाँ, तो ई कद्दू आटे, हमरे सबही कोहड़ा कहित है। हुआँ बनाए बनाए नाहीं ना का तू? अरे, मैं कहाँ बनाती थी, और नौकरानी बनाती थी ना। नौकरानी बनाती थी? तो हियाँ का करे आई हो, नौकरानी बनाती थी? हम हियाँ तुम्हें बनउबे खउबे? हियाँ तुहिन के बनावे के पड़े। आई हैं कोहड़ा लइके, बतावत यहाँ तरबूज है। और सुनो, और ई का तू पहिने हो? सड़िया का होइ गे तोहार? साड़ी गंदी हो गई है, धुलोगे तभी तो पहनूंगी। अच्छा, हम धोब, तू साड़ी पहिनबू? तो गंदी हो गई है तो मैं क्या करूं? उसे धुल दो, मैं पहनूंगी। हाँ, धुल दो, मैं पहनूंगी। हम इनका साड़ी धोई? क्या धुल नहीं सकते हो क्या? नहीं, नहीं, धुल दिया भाई। हाँ, तो वही तो चाहिए मुझे। सड़िया ना है, वॉशिंग मशीनिया में तुहें डाल के तुहूँ धोए दिए भाई। मुझे? मैं कहाँ गंदी हूँ? मैं कहाँ गंदी हूँ? सहूर एक पैसा का अरे, नहीं। उसमें कपड़ा धोया जाता है, इंसान कोई नहीं धोया जाता। जाओ, पहिन लियो जौन फाट पुरान हुए। क्या? फटा पुराना पहनूंगी मैं? हमरे सबके गाँव में, देहात में यही में नहीं रहते, साड़ी पहिना जात है। ई जौन पहिने हो टी शर्ट आउ जींसा। देहात? देहात किसे बोलते हैं? देहात मैं समझ ही नहीं पा रही हूँ। देहात किसे बोल रहे हैं, हम समझ ही नहीं पा रहे हैं, हम समझ ही नहीं पा रहे हैं। अरे, देहात उका कहाथिन, जहाँ अनाज पैदा होत है। अच्छा, जहाँ किसान अनाज पैदा करत ही, ओकरे से हुरके जौन तुरंत फुलाइ लियत ही ना, उका देहात कहाथिन। हुरना क्या है? अरे, खाए के कहाथिन हुरना। इका लइ जाओ, धरो, तरबूज ना आए, कोहड़ा आटे। जाओ, काट लो, बनाओ सब्जी। मैं बना नहीं पाऊंगी। हाँ, तो बनाए ना पाओ, तब बनाए के दे दिया, तू खाए चप चप। मैं चप चप। कभी बनाई नहीं हूँ खाना, और खाना मैं बना नहीं पाऊंगी। हाँ, तो हमहू ना बनाए पाउबे खाना, खाए झुरायू। जाओ, मेरे लिए पिज्जा बर्गर लेकर आओ। पिज्जा बर्गर लेके आओ। यहाँ गुड़ खाए के मिले, पिज्जा ना मिले। वो जो काला काला सा रहता है? हाँ। मुझे काला नहीं होना है उसको खा करके। हाँ, वही रसगुल्ला खाओ, बीमारी पैदा करो, काला नहीं होना है। मेरे लिए जाओ, लेकर आओ पिज्जा और बर्गर, मैं बना नहीं पाऊंगी। हाँ, तो बना नहीं पाऊंगी तो बैठो यहीं, झुराओ। पता नहीं किस अनपढ़ गंवार के पाले पड़ गई मैं। पता नहीं क्या क्या बोलता रहता है, मेरे को समझ ही नहीं आता। मैं क्या करूं, मुझे बनाना आता ही नहीं।